दुई भैंस जियाए ही, दुई ठी। एक ही करिया करिया है, एक ही चुलबुलवा का माई, आ वो भैंस से कम थोड़ी है। अरे, अरे वाह भाई, वाह, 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 मजा आ गया, मजा आ गया, वाह। चाल बताई आपन, आ तोहरे सारे कीड़ा पड़े, आ तू सारे बिलबिला के मरब्या, आ चोर साले। आ बतावत हाँ, बात करत हाँ, हमका अब बियाहे में एक गाड़ी मोटरसाइकिल ना दे पाएन, हमका बना है हमार ससुर, चला जाए सारे, नहीं तो लातन लात मारब। अरे यार, देखत हा भैया, सुनात ना है इनका। अरे नाही बनवारी बेटवा यार, आ खनवा तो रहबे करे यार, बिना खाना के कहाँ तोहका जाए देब? ऐसे तोहका अबे थोड़ी जाए देब। अबे बिटिया आया है, रहे दो चार छह दिन, आ तब जाए देब की, ऐसे थोड़ी जाए देब। आ काहे इतना जल्दियान हा? आ भैंस वैंस तो हुआँ सब चरते होइहैं, तुहूँ फर्जी परेशान हा। आ देख ले भैया, आ इहे हाल है। अब मन कहत है एकरे कनवा में लगवा दी लाउड स्पीकर, आ सारे के एका तनी मनी सुनाए लागे। बहिर ससुर, ई पता ना कहाँ सार हमका मिल गवा। पता ना कौने ओथम हम यार बियाह गइले यार, ना हमका कौनो साइकिल दिहिस, ना मोटरसाइकिल दिहिस। आ कहे रहन तोका बाद में देब, अबे तक ना दिहिस सार, बहिर सार, हरामखोर। इतना हरामी है पूछा जिन, ऐसा तिली में तेल काढ़त है। जात के विदाई न दे, लइया बेटवा तनी के खाया पिया। उल्टी ना बहिन हमसे मांगे लगे रुपया पैसा। आई बहुत दुष्ट है यार भैया, का बताई। बाबू वाह वाह, देखा पीछे पीछे, आ तोहका बोलावत यहाँ, वाह वाह अम्मा बोलावत यहाँ। आ जा जा, वह पीछे देखा पीछे, आ पीछे देखा बोलावत यहाँ, जा जल्दी जल्दी जा। आ चिल्ला चिल्ला बोलावत यहाँ, नहीं तो बहिन मारे लगिहैं। आ जल्दी जा जल्दी जा, देखा वाह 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 बोलावत यहाँ, जल्दी जा। वाह वाह पिछवा पिछवा। अच्छा तू बनवारी बेटवा बैठा, हम एक गिलास पानी पी के आवत ही। आज बहुत जोर पियास लागी है यार। आ रुका, हम अपने भैया के भेजत ही तोरे लगे। अरे यार भैया यार, ई चुलबुलवा का माई हमका लाइके फंसा दीन है। अब बियाह है 29 तारीख का, हमका लाइके आ जाए हियाँ फंसा दीन है। हम इतना दिन का करब? अरे राम हो, हमका कले से लाइके हियाँ बैठाए है, आ कहिस चला नहीं तो तोहरे बिना काम न होए। हमहू का लाइके हियाँ बैठा दिहिस, ससुरारी में आके फंस गई भाई। हुआँ हमार भैंस, भैंस बेचारी अकेल होए, पता ना खाना पाए होए, भूसा खाए होए, पानी पाए होए कि नाय। आ एकरी चुलबुलवा का माई की, हमका लाइके, हम कहे, "चला बराते के दिन पहुँचब," लेकिन कहिस नहीं चला, साथे चला। हमका लाइके फंसा दिहिस हियाँ। एहन बहिर के बीचे में लाइके हमका फंसा दिहिस। अरे बनवारी मौसिया, नमस्ते, नमस्ते। हम तुम्हें कुछ नहीं समझते। आ भैया के हा तू भाई? आ तोहका तो हम पहचानतो नहीं, बड़ा आ टिक्का उक्का लगाए, फेटा उटा बांधे, आ कहाँ जात हा भाई? आ मारे ओरे आया है का? हमका लागत है बहिरवा आ उल्टा सीधा बताए होए। अरे यार, हम कुछ ना बोले ही भाई, ई जौन, ई बहुत दुष्ट है। अरे आवा बैठा यार, तू तो यार, हम तुमको कुछ नहीं समझते। आ खड़ा हा, आओ बैठा। अरे, अरे नाही मौसिया, अरे यार चिंता जिन करा यार, आ ससुरारी आए है कौनो मजाक थोड़ी। अरे नाही यार, आ तोहका के मारे भाई, आ तू ए घरे के दामाद है कि हम तोहका के मारे? अरे उ तो मजाक करत रहे यार, आ तुहू सीरियस हो जात है एकदम। अउ बतावा का हाल चाल है? सब घरे ओरे सब ठीक ठाक आय नाय? अब भैंस वैंस जियाए है कि नाय? यार सुने ही भैंस वैंस तगड़ी जियाए है यार। आ का हो बनवारी भैया? आ देखा, आ ज्यादा हंसा जिन, आ नहीं तो तहार दांत ओंत तोड़ दिए। अरे, ई तो मजाक करत रहे। आ कहत ही यार, आ दुई भैंस जियाए ही, दुई ठी। एक ही करिया करिया है, एक ही चुलबुलवा का माई, आ वो भैंस से कम थोड़ी है। अरे, अरे वाह भाई वाह, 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 मजा आ गया, मजा आ गया, वाह। अरे बहुत मजा किया हो बनवारी भैया। अरे वाह, वाह भाई, मजा आ गया, मजा आ गया, मिल के तुमसे बहुत मजा आ गया। आ भैया, ऐसे ऐसे पागल अहा हमरे ससुरारी में, ऐसी बिना आवे का मन ना कहत, लेकिन ई चुलबुलवा का माई हमका जबरदस्ती लिया के आया है। अब बहुत मुश्किल में आए ही, नहीं तो भाई आइत ना हम, हम आइत ना इन्हन पगलन के बीचे में। आ देखत हा, देख ले, यह हाल यह है। हम कहे तो हो सकता देखा दी भाई, नहीं तो कहबे, ससुरारी चला गया, बताया नहीं। ऐसे बिना ससुरारी आवे में हम कतराई थी। यही बिना जल्दी आई तो ना भाई, देखत हा, यह हाल यह है। आ मौसिया, कहत ही चला कुछ खर्चा बर्चा करबे हो, आइ के बैठा हा यार। आ चला आवा कुछ खाए पी के आवा जाए यार। कमा धमा तो है ये यहाँ भाई, भैंस वैंस लागत यार, दूध वूध तो बेचते होब्या। आ चला आवा चली जाए कुछ खर्चा बर्चा करब्या। हाँ चली, निकाली साइकिल। आ चला आवा चली जाए ठंडा समोसा आ छान के आवा जाए की। आ समोसवा अउ ठंडवा के पैसवा तू छोड़ के गा रहे हा कि तोहरे बाबू छोड़ के गा रहे हैं? अरे मजाक करत ही यार, आ सही सही जिन माने। चला आवा, चला आवा, निकाला साइकिल, चला आवा, खाए पी के आवा जाए की। हियाँ तो कुछ मिलेक नाहीं है। चला आवा, चली जाए। लेकिन तोहार पगड़ी बहुत हैवी है भाई। देखे के बाद सब डेराइन जइहैं। चल तही मौसिया, निकाले साइकिल, फटाक से आवा, ठीक है, चलते बहरे लखत ही, जल्दी से आवा, जल्दी से। अरे भैया मारा यार, ये ससुरार केहू क ना हो यार। हियाँ आए के बाद देखा था, यह इज्जत यह है हमार, यही बिना सारे के हम आइत ना जल्दी। हाँ सारे के हियाँ आवा तो दुनिया भरे का खटराज। ई चुलबुलवा के माई हमका लाइके फंसा दिहिस, नहीं तो हम भगवान कसम हियाँ आइत ना यार। हम का बताई यार, घरे रहे बढ़िया आराम से सोवत रहे तान के, खात रहे, पियत रहे, भैंस चरावत रहे, हियाँ लाइके हमका फंसा दिहिस। हुआँ हमार भैंस बेचारी अकेल, का बताई यार। अब जाई भैया, चला जाई, नहीं तो फिर कौनो पागल आइ जइहैं, आइ जइहैं तो वैसे सारे हमका बैठाइ लिहैं, हमहू ही बैठा रहब। का बताई यार, लाइके हम फंस गए ही भाई, हम इतना पछतात ही के पूछा जिन। ये हम सारे का कब्बो ना गए रहे, का बताई। चलत ही भैया, अबहिन मिलब कुछ देरी बाद। हाँ, ठीक है, रिसिया जिन। हाँ, रिसिया जिन, चलत ही अबहिन कुछ देरी बाद हम मिलब। हाँ, हाँ, और एक बात और, ये चैनलवा पे, कॉमेडी काका हिंदी वाले पे, अबहिन वीडियो अपलोड होए वाली है, एकदम झकास, फर्स्ट क्लास का है। हाँ, मुँह के देखा तो, देख के बताया, कमेंट जरूर करया। हम जल्दी से जा देखा, सर्च करा यूट्यूब पे कॉमेडी काका हिंदी। हमरे चैनल आ भैया, उहो, हम बनवारी काका के उहो ओरिजिनल आवाज। हम जल्दी से जा देखा।